काल ही लसेरा रहन गाय गोरू हमार, अभी तक गोबर ही नहीं मिलत आटे। लगत है लसेर देही तो उठाई के लेके चल दे जात जात ही कभी। गाय गोरू के हमरे गोबर। रोजे रोजे लसेरा जात है तो पता नहीं कौन मर जाथिन, आइथिन उठाई ले जाथिन हमार गोबर वही से नहीं, गैया के नहीं। का हम पाती आज? एक तो हमरे ऊपर ही नाहीं ना मरत हईन, उठाई ले जात जात ही सब भी। तोहार गोबर हम ना लिए है बहिनी, हम सब का के जिन गरिया जानू, हमार गाय गोबर लेके आए है। अरे पाथत काहे ना है, तो का के के फंसाई? जब देखी तब रहत नहीं आवत, पाथ देत हूँ तो बतावत हूँ कि हम नाहीं लई गोबर। तोहार नाहीं ले है बात। ए, रुका, रुका, रज्जी, यही धरा लकड़िया। का भवा बतइबो? अरे राम हो, अरे भैया। का भवा? कहाँ से लेके आवत है? गा रहे हो बगीचे में लकड़ी गिरा रहा। ई लकड़िया कहाँ से लेके आवत है? वही पेड़वा गिरा रहा, गा रहे हो से उठाई लिया है, ऐसे देखे ना ले चला है चोराई के। तो दे देता ना हमें। अरे हमारा घरे गैस वैस बाटे ना। देबा लकड़िया तब? काहे तोहे दई देई? हमरे किहाँ नाई बहन बनवैया, तोहरे तू लकड़ी उकड़ी तू धरे हो, तू आपन काबू गोबर बीनत हो, ऊपरी मांग देबू? ठीक है भैया, हम तो देखा था गाय लसे गोबरवा का जनी कौन गैया के उठाए ले जात है, समय ऊपरी ना जुहान बाटे तब त। ओके हम का जानी, तू अपने मनसेधू जा कहता, मनसेधू कमात है, त अपने मनसेधू से का लकड़ी इन्हन खरीद दे। बीनत रहत हू खेते खेते। हम अपना बिना खुद गाय गोरू रखे हई, एक मारा तब गाय बिना जैसे गैस है महंगाई बाटे यहाँ तरह के। और त हम गोबर आपन उठाए के सोची था पप्पा थी कुछ हमार पैसा वैसा बचे, लेकिन का करी, चोट्टिनिन के मारी बचबई नाई करता, यस दलिद्दरिन होई गई हैं। हाँ, तब तू जा, उन्हें गरियावा सरिया भाई, हम आपन लकड़ी सकड़ी न देब भाई, तुम्हें अच्छा लगे चाहे जिन लगे भाई, हम ना जानी भाई, तू आपन अपने में से दू कई लकड़ी खरीदे भाई। त कई जने हइये है, इतना खर्चा नाहीं न तोहरे। नाहीं न, काहे तू आपन उपरिया कहाँ देबू? आपन उपरिया तू आपन रखे रह। ठीनी आ लइ ले। त दई काहे न देता लकड़िया? नाहीं, हम लकड़ी सकड़ी न देब न, हमरो किहाँ बनवैया मनई बाहन न, तू ही भर थोड़ू बाबू। अरे तू है त मेहरारू, त हम महतारी पापा बस चार जने के तोहरे खाना। आपन हेर लेना अपने मनसेधू का, अपने लड़किया देवर जेठउस का खरीद ले लकड़ी, हम काहे देई आपन? अरे, दई देते। मेहरारू लड़का नाहीं हन बहिनी, तू मांगत हऊ, उनके परवाह नाहीं बाटन ज्यादा। तो दई देते न, रच के पैसा लेही ना, लई लेही। नाहीं, पैसा ना चाहे ना, पैसा चाहे जाए खरीद लेना, फिर पैसा, पैसा दिखावत हऊ। तो देबे लकड़िया? नाहीं, काहे देबे? हमें न देवे से वही ना आइबे। कहा था तोहसे देबी ना तो बजारे, बजारे कहा था। अरे बजारे जाके हमरे लेवैया केहू नाहीं है, नहीं तो बजारे हम जाब तो कैसे लेके आउब टाले पर से नी। अरे ट्रैक्टर कैला, ठेला कैला, ठेला कैके लेहे आवा न। तो का हम ठेला चलाई का? अरे जेके पैसवा देबू तू खुदे लेके आए, तो मन कौन था बाटे, तू पैसा दा जा लई ले आपन लेके आवा टाली पर से। तो हाँ, दे देबा ही ना, गिच्चन रहे, हम उठाई दे देबा। नाहीं, नाहीं भाई, हम ना दे पाउब भाई, तू हमार लकड़ी सकड़ी छोड़ा भाई, हम जाब भाई, जा, अरे बाजारे चली जाओ, भोग ले चली जाओ। रोजे ते ले देखी तो लेके आवत ही ने हरिया से। रोज ले आए, हम अपने बिना ले आए थे, तोहे बिना ले आए, हम अपने बिना ले आए, तू जा बिन लिया, तू तो, हाँ, तब जा तू कहे ना अपन बिन तू कहे, तू ते इतना टाले तोले कुल बिन ले तू जाबू, हाँ, जगहिया में बिन के लेके अइबू ऊपरी सुपरी, तब अपने न बोलबू हम रोज ऊपरी बीनत हई। तोहरे माई के तो दिहे त रहे उपरिया दिना बतावत है। तो माई दे रहू ना, तो ना लिया रहू तू। कहाँ दिए, कहाँ जमा बबुआ आवत है तो देवाई थे, बबुआ उबई न किहा है। वो देहे रही तो कहत रही तो दे रहे तू ते यार। तू महतारी बेटवा बहुत चालाकई है, महतारी तोहार लैली ना, तू दई नाहीं सका लकड़ी है। नहीं, तू कम चालाक हऊ ती। दिन भर बीनत रहबू इधर से उधर, योगी ऊपर से गाय छोड़े बटवाई करें, तोहे कितना कमी बाटे? गोबर तसला खिलाई लेबू, बस जाबू गोबर बीन के ले चली जाबू, पाथ लेबू, तोहरे तो परी होई जाए। और हमरे आज काल गए, आज गए है, तब से तोहार करेजा फाटा ही लगा 2 दिन में। लकड़ी लेके आई बा है, उहे तो देखत त नाहीं हो, आखिर हमसे अकन का महतारी ऊपरी मांगिन, हम दिहा ऊपरी। अब कहाँ लकड़ी बिना कहाँ हमार बेटवा आवत है, दे लकड़ी। छुटा है ना, मार गाय भैंस चरत है, चलत बिन लियावत जा। लकड़िया रहा तो बिना तबाह बहुत होए। दे, दई त ना, त उपरिया त हमार लई लिहेन है। नाहीं, तू परी ले भाई, जाओ अपना जेके दे, ओसे जाओ मिलो भाई, हम ना जानी भाई। यहाँ योगी छोड़े बैठना गाय को, तब ये आले ताले मिलने बहुत मिल जाए तो हमारे से गोबर सोबर मिल जाए तो पास में। देखत हो, जोत है गई, तब 20 चौथे तो लमसम 30 सुपारी होए। 30 सुपारी में तो बने 2 दिना खाना। तो हमरे इतना गाड़ी भर परिवार तो हैं। हाँ, तब आओ, 30 सुपारी में 2 दिना खाना बन जाए। अच्छा, बन जाए तो तहार मतारी तो धरे रही, तो कोई चोराऊ ले जात ही, देखी थे। तू ना चोराऊ, तू तो बाबा दूध धोई है, उती चली बतावे, लकड़ी धरे रहे, बड़ा में उठाई ले चल दो, चली बतावे। और ऐसे हम कुछ भी धरे रहे, हम उठाई ले जात, चोराई ले जात। हम पकड़े रहे, देखे रहे। कहत रहा, कहा तोहार ना ले आए हैं। वही बतिये रहा था। हाँ, तुहूँ सब तो देखे रहे, चोट्टी ना हो गई रहो, ओकरे चिंटुआ बगीचा में से लकड़ी चोरा के ले आए रहू, तो हम ना देखे रहे, चाहे हम ना बताई दे। हम तो बगीचा में से ले आए रहे, तोहार महतारी तो दुआरे से चोरात ही। तुहूँ चोरात रहो, तो जौन छता पर रखे रहे, अपने छता पर चढ़ के उतार लो, हमार लकड़ी मोटकी, चलू बतावे, ऐसे न तैसे दोनों जने साव बनाए आवत गई हैं। दूर दूर से ले आवत जाई थे। Oh, no, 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 no. सही बा, होती चली बतावे। दूध धोए था, सब बटवाई के, तो दूध धोए। चोरा के लकड़ी धइ लेत जाही, ऊपरी भी नहीं कहीं हमरे कि यहाँ अकड़ी लकड़ी आई बाटे, लकड़ी। चोरा थोड़ा ले तू ते चोरा लिया, देखा लिया, तब तोहार सबका आँख फूटे त लगा, तब लइके आए, तब चिल्लाए त लगू, तब। चलो बतावे। चलो बतावे। गोबर बीन बीन लकड़ी बीन बीन गोबर बीन बीन। तब काहे के हमें रोकत, हमार लकड़ी हमार छोड़त जा तू सब ने फिर। दई देबे तोहे सबके। हमरे किया ना जा, माता से पता झगड़ा होए, चला जा। हाँ, दू जने बाऊ, तो हमहू लिपिया जब ना, हमहू दू जने होई जब, चला तोहे सब बताई। चला देखी था। चला। चला देखा था। महतारी के अपने बोलाई थे, हम देखत। एक ही लकड़ी मांगत है, तोहसे लकड़ी नाई देवात है। ऊपर से इतना झगड़ा करत जात है, कुल बोल नावत है, ऊंच नीच कुल कहीं नावत है, चोट्टिन पोट्टिन। लइके जा, हटा यहाँ से अपन काहे लकड़ी। दई दे, तब से तू कनी कहा, तब से तू साव बनत है, तू नाई कहू है। नाई लइके जा, तू हटा, हाँ, हटा तो हम जात है, तुम्हार लकड़ी छोड़ा पहले, हाँ। काहे छुए हो, छोड़ा, हटा। लइके जा। हटा, तुम्हार लकड़ी से छोड़ा जा, पहले, लइके हम अपन लइके। हाँ, अब रास्ते में रोकत जिन जाओ पहले कहीं ना, तू सब टोक दो, पता ना लकड़ी हमार सही निकले थी, ना मालूम ना। ले चला धरा, चोराई के नहीं बाटे, यहाँ तो है सबके तो। खाई ले बाबा, ना उठे तो ले नहीं, कैसे ना है, तू सब बोला जिन जावा कर, समझो ना। यहाँ उठ गया वारा। अब रास्ते में बोला जिन जावा कर, तुम ले जाओ ना, बोलो सोलो जी ना, हम कत्तो भी रहब, हाँ। जा, जा, जा लेके, जा। जा, माँ सब सही है, कचरा खाई जाता है। देखो, कितना चालाक बा करनवा। सबका वही दिहेस नाई लकड़ी। भाई बेटवा बहुत चालाक है। चालाक तो है ये हन महतारी बेटवा रच्चौ के, इतना, इतना कहत गए, लेकिन लकड़ी रच के नाई संतोष करन नाई सोचन के अचके दई दे लकड़िया। उन्नौ के उन्हें गोबराई बीनत है, इनका सब लकड़िया दे महतारी बेटवा कुछ लेके होत है, कस खुसुर फुसुर आई, कितना बढ़िया मिला। हे ही दे दे भौजी, हे ही दे दे भौजी। आयो रे। अब का देबै करब, जब इनसे लकड़ी नाई देन, तब कुछ जिन। तो हम का देबै? ऐसे एक घमेला, दुई घमेला हम परी बीन बीन लई आई थी, गोबर पाथत थी और दई दे, जब मांगे मांगे आवे तो दई देत रहू, अब हाँ, और लकड़ी नाई दई सकेन रच के नी। चला जाए दे, हम सब चला चली, अब गोबर पाथ चुके हैं घामे में नी। वैसे मनई गोरू चउआ राखे रहे, दूध दही होत रहा, मनई दई देत रहा। तब का न? वैसे ही दई देत रहा, मनई पैसा ना ले। जब होई तब रोज लोटा थरिया लइ लइ पहुँचा रहे। अब महतारी बेटवा के हमार बिटिया के दइ दे, हमार बेटवा के दइ दे। दूधवा पका ना रहा, ना कहत है ना, दूधवा पका ना रहा। तब वो कहाँ कैसे सरिये दइ दे हमरे बेटउआ के, हमार बेटउआ बीमार बाटे, हमार नतिया बीमार बाटे। अपने बिना ऐसा ही होत है। जानू काको, उ झूठा ऐसे ना, दहियवा हमार सही जमत रहै ना, जमी रहै ना, चाहे संझा होई, सबेर होई, चाहे जब होई, तब दौड़ी आवे ऐसे। कहाँ रात के मठवा मार के दे दा, सुखा भतवा बनाए है, खाए। अरे, वो बहुत चालाक है, सोचत न मान नतिये बेटा, वो कैसे रच के खाए ले, खाए ले। वरना ना, अब करे के तो पड़त नाई। हाँ, जे गोरुआरी करत हो, करे समझ में आवत है। अरे, गोरुओं में बड़ी मनाई थक जात है, गोरू से, कारे से ज्यादा गोरू के जान खिजमत रहत है के। जब उन्हन के नावा खियावा पर गोरू चउआ में। कुल करे पड़त है उन्हन के नी, लेकिन समझते नहीं। ना, केहू ना सोचत। ऐसे में देखत हऊ भूसा कैसे कुंटल चलत आटे। भूसा चुक गवा बा, पियरा होई के नाम ही नाई लेत आटे, हाँ? त जानी कवन धान लगाई दिए हैं। धनवा ना ऐसा ही है, जे धनवा लगाए बा है ना, उहू नगद फूटा, ऐसे हमार ना नगद फूटा बा। 1000 रुपया कुंटल भूसा लिहा है, तब खियावत है गाय गोरू के। अब हम मांगे कि हाँ, पैसवा थोड़ थाड़ दे देता, अपने गइयन के खिया दे, त ना देतन महतारी बेटवा। ना, भाई, ना दे देता है। ले बिना दौड़ा रही महतारी बेटवा। गाड़ी जियाए है दुइ ठी। नाहीं त हमार का हम नाहीं छोड़ सकत रहे, यहाँ समय जौन राज चलत है योगी के नहीं, सब छोड़े हैं, हमहू छोड़ दे। तब का? हाँ, लेकिन केतना ऊपर ही कंडी मोल लेइत हम। मोलवे वाली बतिये बा है, नाहीं मनई छोड़ के हाँक दे, जैसे सबके चरत हन, मनई ठाकुर बाभन सभई आ गरियावत हन, जायदाद चरी ना आवत बा हन गोर। तो चरत तो हइये ही है ना, वैसे हमहू छोड़ देइत, लेकिन का करी, इनसे इतना नाहीं संतोष भवा है कि दई दे रच के। जाए दे, रहा दे, संतोष के हेरा, तू सभी। तब अब का करी, कुछ समझ में नहीं आवत आटे हमरे। खरीदे के भाई परबे करे, महंगाई में। एक तो ससुरी के जौन दू ठी गाय जियाए है ना, बछिया एक तो देते ही नहीं है। होई के बाबा, हाई मनई खरीद खरीद दू ठी बछवा दिए हैं, अब चली ओकर हर जोती हम। नहीं भाई, अब के खियावे के परबे करे। अब खियाऊ जब छोड़े ला होई तब न मनई छोड़े, अब का करब, खियाऊ बांध के नहीं, हनन के नहीं। और ट्रैक्टर के जमाना है, समय चला त मनई सब खेत जोतावत हन ट्रैक्टरे के, नहीं तो उहो के बेची। पहिले जब हर जोतात रहत, अब अगर जोतते हैं, पैसा कुछ त निकलत उहो में। मेहनतिया त कुछ नहीं, अब त बेकार ही जात आटे, लेकिन फिर भी नाहीं समझते रहे हमरे घरे वाले। सिर्फ खाए बिना तेज रही, मांगे बिना दौड़ा यही महतारी बेटवा लाई लाई थरिया, और करे दैया कही दे कुछ एक पलरी भूसा तक नाहीं नावत जाते कि हाँ लिया के धरे, कम से कम डाल त दे, इतना का करबू बहनी, तू आके अपने जिम्मे त करे के परबे करे, सब करे या ना करे, मगर तोहे त करहिन के परे। तो हम तो अपने गोबर हमारे भाई केहू ना डालन, ना एक बाल्टी केहू पानी पियावे। उहे तो बतिये पड़ जात है ना। चला चली, नाहीं तो घरे लड़किया रोवत करे वाला नाहीं। मैं कहीं ओन्ने गइन, तू ही बैठ बैठ बतलाते रह। चल, चला काकी, नहीं तब हमार बूढ़ा फेरो से देखत होइहीं ना, तो का कही, कही का गई बाटे। अब वही नैहरे ससुरे के बुराई बतलात होए सासू नंदे के। जा बनी, आवा चली। जानू? चली, ऐसा बुढ़िया सोचबे करत हिन, सब बुढ़िया सोचत हिन कि हमरे शिकायतिये बतलात होए। अच्छा, ई अपने बात बतियात रहा, तब शंका अब घर के मेहरारू हन कही कि उ त हमरे शिकायतिये बतलात होए बैठी बा। हाँ। देवरन जेठान ऐसा इही के मारे केहू के न दुआरे जाइत, न केहू मेहरारून के लगे बैठित। ई त तू देखाई जात हुए हर, त भले तोहरे लगे बैठ जाइत काकी, लेकिन हम केहू के लगे नाहीं जाइत। जाइत भाई, केहू के लगे जिन जाओ करे, चला आवे चली। चला नाहीं, सही सब जोहत होई, जानत हऊ। जोहत होई, अब हाँ शंकाबो करी। हाँ, कहीं हमरे बुराई बतला। हाँ, हमरे बुराई बतलात ही नहीं। चला, चला। चला।